भौजी, घर ही में होई जाता ई सड़ुआन बहिनिया तोहरो बाटे। कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। सरवा जिंदगी खराब होइ गई बा। इतना पढ़े लिखे, बीएड किहे, बीटीसी किहे, नौकरी नाई मिली त बियाहवो नाई होत बा। सरवा अब का करी? अरे चली भौजी के लगा का जुगाड़ लगाई, के जान कुछ दया करई हमरो जवन बा, बियाह शादी होइ जाए, नाहीं त रंडुए मर जाए। मार के लहसुन बो देहे बाटे, अकेले जीव बाटे, कितना खाबे, आजाद बेतना हो, खूब बाटे हमरे। नटवा नदिया गाड़ा कहाँ आवत बा इथे? ए भगवतू के लोटू जब आवत ना साइले बोला था नदी गाड़ा। का भौजी? अरे ठीक बा भैया, कहाँ जात बाटा कोने कोने तू? ठीक बाटू? ठीक बाटी है, आपन लहसुनवा देखत रहे। हाँ, लहसुनवा देखत हऊ, हम नाय देखत हऊ, लहसुनवा देखा तू। त भैया, मान लहसुनवा मस्त जाम बा। भौजी, तोहार लहसुनवा त रोज देखत है, लेकिन तू हम नाय देखत हऊ है। अरे का भैया, का मजाक करत हा? हाँ। ई जे घूमत घूमत चली आए। मजाक नाय करत है, हमार जिंदगी जरत बा है। ई क्या है हो? जिंदगी जरत बा, बीएड किहे, बीटीसी किहे, यही के लालच में सोचे नौकरी पाइ जाब त नौकरी वाली एक आध मेहरारू मिल जाए हमहू के, ऐसे जाब कहूँ रूम सूम ले घर छोड़ के आपन बिताई बढ़िया से। हाँ। हाँ, हमहू पनीर रोज काटब। और इहाँ लागत बा अब तो नसीबिये में बियाहवै नाहीं, ने पनीर काऊ। अरे का करबा तू बिलानो बियाह कइ के, जाए देता। नाहीं तू साथ देबू हमार। अरे हम का साथ देब भाई, का है? हे देखा हमार इतना बढ़िया लहसुन जाम बा, हेता थतत पूती पेरात है। भौजी एक बात कही, बुरा त न मनबू? का? भौजी अगर मान जा त कही। अरे का कहबा, बताओ, बताओ। बताई देई? बताओ। हे भौजी, हे भौजी। अरे का भैया, का ररा भा हा बोलबा? हे भौजी, घर ही में होई जाता ई सड़ुआन बहिनिया तोहरो बाटे। हे भौजी, घर ही में होई जाता ई सड़ुआन बहिनिया तोहरो बाटे। अरे देवर बा एकदम तैयार बहिनिया तोहरो बाटे, तोहरो बाटे। ये का बतावा, कौन तोहका इतना दिक्कत ये बाटे? अरे त इतना आगाही से हम बोलत है, तू समझ नहीं आइ पावत हू है। अरे बिलानु खोल के बोलबा निकारबा, मुँह में लेके अपने करेजा तक रह लेबा त का हम समझा। देखा, सब जौन बा है, हाँ। हमार रास्ता बेड़ावत है ना कि रणुआ है, रणुआ है, रणुआ है। अच्छा। अगर बियाह है, अगर अपने बहिनी से कराई दिए तू ना, हाँ। तो हमहू जौन बा रणुआ ना कहवाए, शादीशुदा होइ जाइत। और आज तीन ठंडी पार होइ गई हमार। अहे भाई, एक बात कही, बुरा जिन माना। का? तोसी केहू बियाहवा ना करे चाहत है, काहे, काहे के? ए, नान बारे खा, बौना बाटा, तोसी के अपन बाँस बिटिया दे तोहरे लगे, ओकर जिंदगी खराब करे बिदु। ए, त कवन 4-10 हाथ के बा है? अरे। कवन 10 हाथ के बा है? ओकरे बड़रवा तक त ना पहुँचबा तू। हे तस बड़ा हा, नान के अब देखा कहवा बाजिन हमसे, जा। जा, चला जा, जा ना कि नहीं आए। हम्मै नाटा बनाई दूँ, हाँ? ए, नान भरक बाटा बिलालू, तोहरे तनिक शरम लागत बा। अब बौनी मेहरारू हेर जाए तो तोहार बियाह शादी होए, हाँ? अब तोका चले तो ना बड़ा करवाई दुठे, अब पूरा नान भरक बाटा लोटक पे नहीं है। जा, जा, हम मुँह से निकलवावा हमसे कुछ। देखा, अब तू न हमरे साथे धोखा देत हो। अरे का भैया, का इतना जरन किहे बाटा? बतावा, भाटा इस बारे ऐसा नाटा, ऊपर से भाटा भरे खा। अरे भले हम भाटा भरे खाई, लेकिन बहुत काम के यही है। काम खूब हम जवन काम हम कइ के दिखाई देब ना, उ लंबा आदमी न कइ के दिखाई पाए। हम बुढ़ाई बेर तक ले ऐसे गठी शरीर बा, ऐसे बना रहब, और तू ना झूल जाबू लंबी यहू है। ए, देखा, औना बौना कौनो महत्व ना आइबे, जाना भाई। अच्छा, हम बौना यही है, हम बौना दिखात है तुहका ना। चला ठीक बा, देखी तोहरे बहिन के बियाह कहाँ होत है। अरे हो, जहाँ हम करे चाहब, हमार बहिन है, हमार महतारी बाप करिहीं, तू का बड़े परेशान बा? हाँ। झाड़ू, जा। चला ठीक बा। अरे यार, अब रुका रहा। ये ठंडी। हे भाई नानका रे। का? देखा भाई, तू बहुत छोट बाटा। अगर अब हम खड़ी होइ जाई, हाँ। हमरे ही जंघवे केतना हा तू। जाना? का? बुरा जिन माना। का भौजाई है, बेइज्जती करत हऊ हमार? एक बात बताई? का? एक ही बहुत गरजू बाटे, जाना? लेकिन भैया रे, ओकर एक दाईं बियाह हो चुका बा, जाना? का भौजी, हमें दुआहे बदे कहत हऊ? अरे इतना गया गुजरा है। अरे नाही भैया, ये देखा, वो तोहरी ना गोल मटोल छोट बाटे, तहार ओकर जोड़ी बैठे, लेकिन तब भैया देखा तोसी बड़ी परे उ। हाँ। जाना, ओकरे साथे तोहका कतौ बाजार हाट, अट्टी पट्टी जवन होत हो, हाँ। कतौ आवे जाए लायक नाई बाटे। जाना, जाए आए जिन, घर, तोहरे घर तक रही जाए। खाली नाव के मेहरारू रहे हैं। अरे सुनबा पहिले, देखा ओसी हम बातचीत करब, हमरे नइहरवा के बगलिए के बाटे नो नान। जाना? हाँ, बातचीत करब, अपने बाबू से कह देबा, जाके बतलाए लेही। तोहर सब बियाह सेट होई जाए, उन्हन मान जाही पक्का। जाना कि नाहीं? जाया हो, उन्हन तुरंते मान जाही, गप्प से तैयार हो जाही, तोसे बियाह करे बदू। लेकिन एक बात बा। का? तनी करिया बाटे, तोहरी ना तो ना चटक मटक ना आइबे, बा ओकर कलरवा पक्के पानी में बा। भौजाई मजा लेत हऊ है, एकर मतलब उ अनियारे खड़ी होइ जात, हम देखी न पाइबो का? अरे का भैया, हम सोचत हई तहार घर उजियार हो जाए, तू हम है कहत बाटा हो, गलत बतावत हा। चला, जा केहू भला सोचत, उ बुरा ही सोचत, उ सोचत है, जा। कौनो अपने काम से बाटे। जा भौजाई जा, धोखा देहू तू हमें। हम बात कर लेब अपने बाबू के लगे, फोन लगा के बतला लेब। जाना, अब तू उतना नान भरे खा, तोहरे और साइज के मेहरारू मिलब, देखा मुश्किल बा। अरे भौजी, कम से कम हमार शरीर देखा कौने कलर के बा, मैचिंग में हमार बियाहवा करावा ना। अरे, जितना हमार एक बीते, उतने में तोहार एक हाथ ही बाटे। नान नान बाटे कुलही ये साथ, मुँह कर चला हन बड़की बात बोले। तोहरे बोली के अलावा और कुछ बा ना है भैया हो, जाना? कुल देवर लागत हा, और सोचत है तहार घर बस जाए, अजोर हो जाए तहार घर, हाँ, हम बहुत, बहुत गलत कहे, इतना पढ़ाई पढ़े, अगर ना पढ़े रहा होइत न, शुरुआत से कहूँ न कहूँ हमार बियाहवा होइ गयो होत। काउ कही? काउ कहबा, जो देखा नसीब में लिखे रहत हो, होत है, जान, परेशान जिन होवा तू, होए तहार बियाहवा, हम बाटी बतिये कइ लेब, लेकिन अपने माई बाप से पूछ लिए, अगर तैयार होए तो करवाई दे। हम ओसी करबे नहीं करब हम। देखा, हमका सोचत हन के गाड़ी हरदी लग जाए, तो नक्शा पादा था, जा। जा, बिलानू तू हो बाटा गजब। जा। एस त है नान भरे खान नदी किनारू बियाह करे चला बाटेन। का मुँहे माटी दे। सोचा नदी गाड़ा कैसे बोलत रहा। पेंगुला हूँ नदी गाड़ू, चला हाँ, इनका बाँस से मेहरारू चाही। अब वहाँ खड़ी हो जाए थे, इतना ही पहुँचत हन हमरे, और इनका चाही गोर अंगार मेहरारू ले चाहत हन। जा तहार होई हो आई बियाह।